ओ बांधा हो गया का? हमारे गाड़ी का लड़ा था आज? अरे हमरे गाड़ी तोका मिली है लड़ाई खातिर? अरे ये किसी को तो चपक रहा है यार। देखी ना, चला। कैसे वो चपक गया है? अरे, अरे। अरे माई रे। का करे माई? हुआँ कहाँ चपका जाए के? ये तो मैं गाड़ी आगे लड़ गया, हुआँ कहाँ चपका जाए के? अबे लड़ाई दिया हमका। हाँ, लड़ाई दिया है। और कहा था, इमे चपका है, उतार नहीं सकता है इमे। कहाँ उतारी? हम जो इमे चपक गए, इतना तेज से हम जाने में करंट उरंट है यार, ये बिना में ऐसे छुअत रहे, हम पकड़ी, हमरो करंट लगे, चपका, ऐसे लागत है, ये जो देखा था, कहीं हमार टेढ़ हुई जो है, लड़ाई जा, तोका दिखात नहीं, हैं? तोका ना देखाता, पीछे गाड़ी आवत के बगल हो जाई। हमका देखात तो हम बगल न हो जाई, तो तू आगे आवत, तोका हारन ना बजावे के चाही। तो घोड़ावत रहे, हट जा, हट जा, हट जा। चार आँखी लगे, तोका देखात नहीं ना। चार आँखी हमरे यार, तोरे आए। तो मतलब तब तोका नहीं देखाता है? हमका देखाता है, कहा तू हट जा, हट जा, हटा काहे नहीं? तो ये हारन नहीं ने मैं। केमन? बजाए नहीं। तोका सुनाबो भवा? हम का बहिर थोड़ी रहे यार। अब पता नहीं। चाचा देखा का लगाए हैं काने में, कुछ लगाए हैं? का लगाए हैं? हाँ, काने में कुछ नहीं लगाई। कुछ नहीं। भाटा डाले हैं। देखो ये सुना अबे है। लड़ाई है तो जो ना अबे हम गरमाता हो भी। भाटा डाले हैं काय कनवा में? हाँ, वाह निकाल के वहाँ, वाह। भाटा डाले हैं का कनवा में? भाटा नहीं तो कब लौकी डाले रहे लंबी। लौकी एक डबो की निकल जाए। दिमाग खराब करता है। तोरे दिमाग है? तो दिमाग है? दिमाग है। कहाँ बा? आवत है, तू लड़ाई काहे बरे, हमार कमर टेढ़ ले चला हमका। तू ई बतावा, जो ना हमार गाड़ी आवत है ओकी ओकी। हाँ, ठीक है? ठीक है। एकी एकी आवत है। तू जात कहाँ रहे कि बताओ हमका तू? जात कहाँ रहे? हाँ, काहे पर जाते हैं क्यों? काहे पे रास्ता में नहीं, काहे पे ना जाती? तो मतलब चार आँखी ले लड़ावत ऐसे सब कुछ चल रहा है? लड़ावत नहीं जाता है, लेकिन तोका हट जाए के चाहिए ना। हम काहे बरे हटी, रोड हमार यहाँ, ये हम अपने समरसेबल पे आ रहे, ये रोड हम अपने खातिर पास करे। अच्छा, ये तू अपने खातिर पास कराए या? तू कहाँ जाते हैं, के हो दे तू? डंगौर जात रहे यार। तू कहाँ बा डंगौर? यही थे बा डंगौर। वाह, मैं बाबा। वाह, वो डंगौर बा, उन जात रहे। ओका डंगौर नहीं बोलते, तो का बोलते? ओका हंडौर बोला। हंडौर बोलते, डंगौर बोला थे। तू पिया तब तो हमका लड़ुआ पिए हुए है, काजू भाई। के? तू। हमका पिए, तू पिए, पिए, आ, तब ऐसे जाके चपका हाथ लगाता है, जैसे सुलेशन लगा। मतलब इतना से तो धक्का मारे, हैं? बताओ ये बताओ तू गाड़ी की चलाओ, तू चलाओ, वो चलाओ। बात तो नहीं। या इंडिकेटर टूट जाए। तो, इमा इंडिकेटर टूटे है तू? का हम तोरे ही, का तोरे ही? या देखा, या देखा पहले, या। दिखा दो कम है, का दो का? हम करे तोका दिखा दो, चार आँखी ले, दूनो जन के चलाओ तो गाड़ी पहले बताओ। हम चलावत रहे। वो का कर रहे हैं? वो बैठे रहे हैं। तो बोलत काहे बरे बीच में हो? वो काहे ना बोलिए, तुम्हें गाड़ी, हमारे तुझे गाड़ी तो काहे ना बोलिए? उनका बीच में बोले को तो बीच में ना बोला, बोले को तो किनारे बोले। किनारे कहाँ बोले थे? बोले बीच में बोले, किनारे बोले। जाए मार भाई घर में पे। हम दू जने उठा के धाए मारे, अंदर बुढ़ाई के पे भाई ने तू। दू जने कह पाओगे, दू जने यहाँ। दू जने, यहाँ पे एक जने ओकी, एक जने ओकी। अब बीच में उठा के दे मारा बिटिया भाई, हो जाए चरखा ही। चला, तोरे पास कुछ नहीं ना, ढेर के दिन बोला। ये तो जोन लड़ाई है, खाली पैसा दे दे। ये हमें पहले इंडिकेटर पर पैसा दे, जाती गाड़ी पर लगवा। पहले इंडिकेटर हमारे हिलत क्या है, हमारे पूरा ऐसे तू बताओ, लड़ाई दे। भले हिलत है, हमारे पहले गाड़ी बनाओ, पहले पैसा दे। जल्दी कर। पैसा दी, ऊपर लड़ाओ में हम पैसा मांगता हो तू। अपने जमा गाड़ी पहले बनाओ, पैसा दे। हमको नहीं, पहले तू जोन लड़ाई है, जोन आए, हमरे लागा चोट। तू का हमरे गाड़ी मिली आए, हाथ गोड़ तोड़े के इतनी नीक से हमारे गाड़ी रोज इन्हें में तेल लगाए दो सुबह शाम जो ना। मतलब तोहार गाड़ी होई के बहुत कुछ, हम कुछ नहीं भए। का भए, तू कुछ ना होए, हमार गाड़ी रोज में दौड़ावत है, तू जहाँ ये तहाँ लेके आवत जा, तू के आया, तू कहाँ लेके आवत जाता है? दिमाग हमार जिन खराब कर दिमाग तोरे हाई वाई खराब है कर रहा है। हमार दिमाग आउट होता। खराब हो गया, तोरे कहाँ दिमाग है? पैसे नहीं आ रहा। पैसा कौड़ी कुछ नहीं देगा। पैसा कौड़ी क्या? बहुत कम है। ये जान ले। एक अच्छी तरह जान ले, दिमाग वही खराब हो जाए, दिमाग हो तो जगह नहीं हो तो खराबे नहीं होता है। तो मतलब लड़ा जाए, ये हम झूठ बोलते ही हो। झूठ बोलता है या का हुआ? तू लड़ा, तू वहाँ के हम लड़ाई तो कर। दिमाग हमारा उठ गया, हमका 500 रुपया दे, दिमाग का नाम ले। हम खाते नहीं उठा के दे मारो, हमारा होगा दिमाग खराब है, तो समझ लिया। खराब होता है, हमारा हो ही गया। मारे के ना पड़े। मारे का पड़े? दो जने हैं। जल्दी से। ये का समझ ले, हाँ? दो जने। दो जने हुआ या पाँच जने हुआ? हमारे को कुछ उठा ना कोई उठा के दे मारा, चाहे नीचे पड़ी। अब एक जने नहीं हो, एक जने मारा, तो फिर एक जने नहीं हो, एक जने मारा। ठीक, यही है तो, हाँ। भाई पीछे लेके फिर छोटा एक सफेद काट के और मारते मारते चमड़ा दे मैंने के पारा। यही है तो बात है। अंधेर के जो ना बकुला है, तो क्यों मैंने कोशिश करा? तू कैसे यार, जैसे कहते हैं, पिपहिरिया बजा दे, मिले 5 रुपए के, पी, तो वैसे बस तू बाटे, तो पता लगे बजा देंगे ना, चुप जाबे। हम कहे लड़का कहाँ, कहाँ था? लड़का हाथ लड़के नहीं रहा, इधर बता दे तू। सीधे सीधे पैसे निकाल, हमारा दिमाग बहुत खराब होता, बहुत ज्यादा। ज्यादा। अंडे से चोंच निकले नहीं, खरोंच मारना शुरू। खरोंच कहाँ मारे? लड़का लड़के तरह खरोंच तो खरोंच है, पूरा पंजा मारा ना, पूरा मोहरा ऐसे चला जाए ऐसे। अच्छा, ये बताओ भैया, तेल में ये बताओ, पूरा ऊदबिलाव है, कहाँ पंजा मरबे? ऊदबिलाव का बाटे? हाँ, नहीं, ऊदबिलाव है, कहाँ से? ऊदबिलाव शेर है ये, शेर। शेर बना कहाँ है? क्योंकि ये बातें पे है, वही बताओ, कहाँ जो है, ठीक है, शेर बना कहाँ है? अरे, हम कुछ नहीं, हमको पैसा बिल्ली दे दो। घोड़ी ऐसा ढेर कुछ नहीं, कुछ जाएगा भाई, ऐसे कुछ पैसा तो नहीं भाई, अपने भाई करो बुलाई, फोन करके बुलाओ क्या भाई, भाई करो बुला दे, भौजी बुलाओ, हमका टेंशन नहीं ना। हम अकेले निपटा, ये तो बिना पैसा का, तुम्हारे पास पहले हमारे पहले गाड़ी पर पैसे जल्दी कर, जल्दी कर ना, कुछ नहीं, अभी तो निभा के नहीं मारा। वो जो चीज है, वो कौन बात है ना, भाई, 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 लेकिन ऊपर से हमको कोनो फर्क नहीं। मैं तो पहले पैसे निकाल। नहीं, हम कुछ नहीं जाने। तो का जाने? हम कुछ नहीं जाने। हम कुछ नहीं, पैसा देव। हम नहीं जाने, हमका पहले एक एक पैसा चाहिए, बस। चला के बस। कितना पैसा लेबा हो? गाड़ी बनवाई पहले, हमारी कितना पैसा लेबा? इंडिकेटर बनवाई। इंडिकेटर जो तोरे यार। इंडिकेटर ई फैशन आटे, समझता नहीं? ई फैशन हमसे तोरा फैशन है, जो ऐसे ऐसे करता रहे, तोरा फैशन है। अबे कमर टूटा है, हाँ। ई जोन करता नहीं, फैशन है तो। कमर टूटा, हाथ गोड़ हिले बहुत देखा है ना। इनकी तो दिमाग में आओ, आओ। का भा? बेटवा हो खेलौगे? हाँ यार। हाँ? बेटवा बात कहीं लड़ता है यार। बेटवा पैदा भा तो खिलाई नहीं, लड़ी ना हो। अरे तो वाह यार, खुशहाली की बात है, लड़ाई की बात है। लड़का का जो बेटवा पैदा भा तू ले लेते। अरे दे दे यार, हम तो ले जा अपने गाड़ी देते हैं यार, ये चला है, तो कहता लड़ा दे यार। अरे मेरे इनके गाड़ी लड़ा है यार। हमारे दही में खाऊ यार। हमारे समय नाम नहीं, हम लोग की जात रे मरे। भले अड़ाएगा, तू तो नहीं अड़ाने, बच गया। हला देखा, हम लड़ा ही, तुम मार की इज्जत के साथ पैसा दे दो। नहीं, बकुला के टांग है, जोन दुनिया जने बाटे नहीं, वही उठा के बहा दे, हम जाके गिर वो जोन है। अरे, अपना देखा, जैसे बोकड़े के लेड़ी हंसा जो ना, और दबाए दे, चुप जा गया वहीं तो का, आगे का वही कहा मार के ले रहे हो बाटे। बोकड़े के लेड़ा होबे ना करता। झगड़ा मत करिए, गलती आपकी। हमारा क्या गलती तू तो बीच में बोले नहीं, बता दे। हाँ, तो हम बीच में बोलते नहीं, एक मतलब गाड़ी के आगे जा, लड़ जा, कह दे, हर गलती है, हमको पैसा दे। गाड़ी वाले तो चुतिया मिलेगा, गाड़ी वाले। हाँ, नुकसान कहाँ भा? नुकसान वहाँ देखा, या, देखा, या, इनका देखा। देखा, इनका देखा, देखा, इसको डाल खड़े ला के। जैसे ये टेढ़ मेढ़ होता है, वैसे हमारी गाड़ी टेढ़ मेढ़ होती है, देखा था? हाँ, हाँ, यार, देखा जाए। का इनका गाड़ी बहुत कुछ हो गया, हमारे जो हाथ को टूट यार, नहीं हो। टूट नहीं ना यार। हाँ, यार। तू नहीं टूट है। लगा है, नहीं निकल के भाग जाए तो जाने टूट है। यार, आते उसे शोबाजी मार ना। मतलब ये फैशन है। और देखा फैशन है। ये इनका बताओ तो फैशन है। इंडिकेटर ऐसे हो गया, बताओ कहाँ ऐसे से कर दिया। हमारा जो कमर ऐसे कर दिया हूँ। भले कर दिया हो, किसको कर? यार, वो इंडिकेटर इनके टूट नहीं, ठीक है? मेरे कमर में चेप आई गया है। हाँ, कहा तो इनका चला प्लास्टर बनवाऊंगा। यार, इनका पैसा प्लास्टर ना आए भाई, फट्ठा भाई बांध दे बोले यार, हम बुलाओ भाई, पढ़ाई किया चाहे के भाई, ना किसी जाए। इनका पैसा दे। चोट नहीं, निपोर लागा, ये देखा, हमें बिट्टू चोट लग गया, या, नहीं, तो हाँ, सबके सुन ले, इनसे ज्यादा दुलारे हमार गाड़ी आया। अब जाने जा, दिमाग में आऊ ना हो, तो भाई दे। अब आऊ जाने रहे, समझ ले। पैसे कम ना आए बाटे, कोनो दो जने उज्जर कर दिया भूल के। भाई देखा, गलती तोहरे है। दिखावा। गलती तोहरे बा। कहाँ दिखावा? गाड़ी तू इनके लाए है, पैदल जात रहे कहो। पैदल, हाँ। पैदल जात रहे, देखे मतलब आज जितना गाड़ी वाले जात रहे उनके आगे जाके भाई से लड़ जाबे, कहते गलती गाड़ी वाले क्या है? अरे मारे जात रहे तोरे आगे गाड़ी। बहुत मारा था आज इनके जैसे। समय अड़ान रही इनके लिए। तो आज समय अड़ान रही तो बड़ा नीक लागत। हम तो पसंद रहे। नहीं क्या सकत रहे तू? ये तो सोच ले। का हो? लड़ा जा यार, अब ऐसी गलती कही गया, कहा था। हम कहाँ लड़ा? ये खुद लड़ा है। अब ये चकरोट है, हम अपने बड़े फुलाए हैं वो। इनका पैसा दे, दवाई करा। इनके चकरोट है, इनके चकरोट है। चकरोट है, जो ना है। इनके चकरोट है। कहा था, हुआ यार। आज चकरोट हुआ है, चकरोट हमारा टिप्पू लिया देखा था सामने। अरे यार, पाँच चकरोट टिप्पू ऐसे नहीं है। तू क्या है वो? क्या है तू? चकरोट हमारा, हम अपने नाम से ऐसे नहीं, चकरोट टिप्पू का है। यार, हमारा घर हियाँ है भैया। अब एक बात बता दी, हाँ, दिखा रहा हूँ। एक बात बता दी, चकरोट हमारे, हम अपने बड़े खुलाए। दोनों जने लड़त रहे, हम घरे देखे, तुम कहे जाई, उनका दोनों जने समझाए। तोहार चकरोट टिप्पू ऐसे ले ले, कहाँ है? है मेरे खेते में लगे। एक बात बता दी, जो ना, ये चकरोट हमारे, हम ये बड़ी लड़त है। दोनों चल के बात करें यार, हमारे घर, हमारे चकरोट का भैया। हम लोग तो बात ये कि ये हमारे घर, वो घर है। कहाँ? वो हमारे घर। कहाँ पर रहते हो? अपने घरे में तो आए। अब तू बताओ तो हमारा कहाँ है तो है घर? हमारा घर बा अमरूदन के पुरवा में। अमरूदन पुरवा में। ये हाँ। कहाँ है रे? हियाँ जाते हैं, जने जो ना है, ठकोरन किया उन्हें मिले नेवता रान। अच्छा। उन्हें किया जाते। हाँ, तो हमरे घर के पिछुआ, एक ही पिछुआ पर की ककरहिया की घूमत गड़हिया के पिछुआ क्या कोई पिछुआ हमरे बाटे हमरे घर के। वही तो तोहरे बा। नहीं, हमरे घर पिछुआ है यार। अरे। तो कहाँ गए उन्हन? यार, हम तो लड़ाई लागे, उन्हन भाग गए। तू यार मारा सब एकदम अड़ा गया सब ना। हाँ, अड़ा गया। हम तो लड़े लागे। हम नहीं जानत रहे कि चूतिया आदमी यहाँ ओकरे गाड़ी में लड़ के और ओकर चूतिया बने के पैसा मांगता। अरे यार, हमारे कुछ यादव नहीं जाने यार। उन्हन के यार, यार, चूतिया बनवत। यार, हम सोचे उन्हन लड़कियां हैं और कुछ यार तनी के हम ही उन्हन आवत रहे हैं, तो तनी के हम ही नहीं यार, दौड़े दौड़े भाई, मुंह नहीं बगड़िया। आ जाए ही निमिया पेड़ों में चपक गए। अरे, हमारे पेड़ों में लग गया। अभी तो हाँ ना माता हूँ, पेड़ आता है, तो फायदा नहीं करेगा। ये हमारे जगह में। हाँ, तो मान लो जगह में है ना, वहीं पे लड़ गए यार। तो यार, हम उन्हन गाड़ी आए रहे हैं, और उन्हन दोनों लड़कियाँ रहे हैं, सोचे यार, 100-500 रुपया मिल जाए, तो हमारे लगे आहे नहीं यार, और घरे वाले दे रहे हैं यार। हाँ यार, केहू देबा कर ले क्या रास्ता में? देबा नहीं यार, हम कहे मान लो ऐसे लड़ा जो 100-500 रुपये ले लीजिए। हाँ, तो वो दुल्हनी मुँह दिखाई देखो या तो। और का? गजब आदमी है यार, तो बहुत होशियार आदमी है। तू यार बीच में आए। अच्छा ही बता, तोरे लाख के यार, हमें पता नहीं अरे लगे, वाह, एकदम, यार, बहुत एकदम। होशियार आदमी है तो। होशियार, होशियार तो होशियार। लेट होता है, झगड़ा करता है। मतलब, हमारे ग्राहक भगवा गया है और कहा था निकल जा। हाँ? यही तरह हो तो गाँव गाँव का दोस्ती बन गया हो। नहीं यार, जा फिर कबो मिला जाए, सामान लेना उनसे मिला जाए, अच्छा है। वो यार टिटिहरी से आके बीचे में हमका तो उन्होंने भगवा दे, हाँ? एक बात बताइए, मुझे समझाओ तो सामान नहीं होता है, निकल ले फटाक से। मतलब तोहरे गाँव में आए हैं तो तू मतलब हमका धमकी दे के भेजबे हो? नहीं यार, अरे इज्जत से रहो, प्यार से जा, जा, जा। इज्जत ऐसे ना, हम कहते बीच बाजार में जूता मारा है नहीं ये। यार, जा, जा, जा भाई, हम जाते हैं, लेट होता है, बहुत लेट होता है। तू यार बीच बाजार में जूता मारा, गली में आके हाथ जोड़ा, नाही वही करता तू। अरे यार, ये के देखता है? हम ही तो है। तो तू जाके चार दिन बतौबे? नहीं, क्यों ना मतलब, चार दिन तो मार दे। नहीं, नहीं, क्यों ना बता, तू जा, अपने घरे जा और जा, वहाँ अब यार बताओ, हुआँ हम मुँह दिखाई का देबे भाई? मुँह दिखाई, दुपट्टा ले यार, कहा यार मेहरारू? ये यार मेहरारू ना होता। हाँ। यार, अरे यार, दुपट्टा ते का यार? बहुत शौकीन है यार, गुरु तू तो। दुपट्टा ले है यार। दुपट्टा ना यार, हम सोचे यार कि उठिया यार, लेकिन उठाई से करिया करिया रखे रहे। तो यार निकल के दुपट्टा यार। चला ठीक है, ले ले, ये जा, वो खाई, दिखाया सबका, आवाज का, हम चलते हैं। जो यार, तो चलते नहीं, तू खत्म नहीं तो नहीं होता। नहीं यार। चला भाई, न जावे। कहानी क्या? चला ठीक है, कौनो बात नहीं। ठीक है, फिर मिला जाए। ठीक है, बाकी हमें लाभ नहीं पहुंचा है। ठीक है भाई, ठीक है। ठीक है ना? हाँ, राम राम।